का करी बहिनी, जियरा हमार लागत नाई है झिनकू के बप्पा में, हमार जियरा लाग बाय। नैहरे हम चली तो आए बाटी, लेकिन हमार जियरा नैहरे में लाग बाय। फोनो फक्कड़ नाई करिन, कल्हिये गइन है, इहो नाई कहिन कि अच्छा ला फोन कइके बतुआए ली, कैसन बाटे, कैसन नाई बाटे। आ हमार जीव लाग बाय। लाओ फोन कइके हाल चाल पूछी, कहाँ हईन, खाइन वाइन कि नाई, कुछ नाश्ता वास्ता करें कि नाई। हेलो, हेलो, झिनकू के बप्पा, हेलो, झिनकू के बप्पा। बोलो सरकार, बोलो। अरे का करत बाट्यो? कुछ खाना दाना खायो, नाश्ता चाय पानी पियो कि नाई पियो? हाँ, जैसे तू बनाए के धई के गए बाटियो ना, नाश्ता पानी करो। जल्दी आओ यार नैहरे से, हमार हालत खराब होइ गया है। बर्तन माज के खाना बनावत खिया खात, ओकरे बाद में चौवा चांगर के खियाई पियाई, जानियो, जल्दी आओ। जानत हो या शायद भीड़ के दिन आइ गए है, बिया उआ कुल तैयार होइ गया बा, धान उन बैठावे के बा, पानी वानी बरसे लागिन भगवान, हैं, ओकरे में जल्दी आओ, देरी ना करो, जानियो। तू चिंता ना करो, ये सौरिया निकल जा, बस ओकरे में हम अउते हैं बाटी, परेशान ना हो, जानियो। और यहार वहार कहूँ जायो ना, घरे दुआरे रह्यो। अरे घरे दुआरे नाई रहब तो कहाँ रहब? घरे ही दुआरे तो रहित है। एक ठू सीआईडी लगाए गए बाटियो ना, 24 घंटा कलुआ पीछे पीछे घूमा करत है, जहाँ जाओ तहाँ पीछे पीछे लगा रहत है, बप्पा हमहू चलबे, बप्पा हमहू चलबे। अच्छा ठीक बा, नाश्ता पानी कइ लियो, चाय पानी पी लियो, ओकरे बाद में खाना वाना बना के खाई लियो, रखित बाटी फोनवा, जाइत है हमहू कुछ काम करे। ठीक है, ठीक है, रखो। अरे नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे तोहार लागे मम्मी, हमार लागे सासू, तोहार लागे मम्मी, हमार लागे सासू, लालन के लागे दादी राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, लालन के लागे नानी राजा बड़ा नीक लागे, लालन के लागे नानी राजा बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे तोहार लागे भाभी, हमार लागे जेठनी, तोहार लागे भाभी, हमार लागे जेठनी। लालन के बड़ी मम्मी राजा बड़ा बुरा लागे, लालन के बड़ी मम्मी राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे तोहार लागे सरहज, हमार लागे भाभी, तोहार लागे सरहज, हमार लागे भाभी। लालन के लागे मामी राजा बड़ा नीक लागे, लालन के लागे मामी राजा बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे बच्चा, यहाँ कैसे बतुआत बाट्यो, हैं? जाओ कुछ नाश्ता पानी कइ लियो, दतुइन उतुइन कइ लियो, नाई खराई होइ जाई हमार बच्चा। जाओ, जाओ जल्दी जाओ, दतुइन उतुइन कइ लियो। ठीक बा अम्मा, जाइत बाटी। तोर तबियतवा ठीक बा अम्मा? अरे बच्चा, अब का कही तबियतवा का, जवन बाय तवन कुल ठीक बा, तोहरे लोग के देख लिया थे जो जियरा जुड़ाई जात बा। जाओ हमार बच्चा, ब्रश व्रश कइ लियो, दतुइन के कुल्ला कइ लियो, ओकरे बाद में नाश्ता पानी कइ लियो। जा, जा, बहुत दुबराई गई हमार बच्चा। हमहू जाई तनी भर वही पड़ोसी के यहाँ बाय, तनी कुछ काम बा, जाई वही के यहाँ कइ आई। बहुत तबियत नाई ठीक रहत है, लेकिन अब का कही, धीरे धीरे कुल करही पड़त है। अच्छा तो ठीक है अम्मा, आराम कर। हाँ, हम चाय पानी नाश्ता बतो का भेजवा दी बाटी, ते कहूँ ना जा, जौन काम हो तौन बताओ, हम कइ दी थी। ठीक बा हमार बच्चा, ठीक बा। बड़ी समस्या है हमरे नैहरे भैया बाबू लोग, काव कही। महतारी के तबियत खराब रहत है, भौजाई एक ठो मिली बाटी, तो वो केयर नाई करत है, ध्यान नाई देती, एक ठो भाई बाय, यहर वहर घूमा करत बाय, काव कही। अब जौन थोड़ बहुत पैसा कौड़ी बचाए रही थी, वह लाए लाए दे दी बाटी कि अपने अम्मा के, कि कैसो कैसो घर चले। हाँ, तबियत खराब रहत पर दवाई के बल पे चलत बाटी। चली बाबू, हम तनी दतुइन उतुइन कई लेई, नहीं खराई हो जाई, तब और तबियत हमरो खराब हो जाई। अरे पेलई भैया, लाओ चाय पानी कुछ पियाओ यार, का वैसे सूता बाटे, उठबो मर्दे। राम राम हो बनवारी भैया, अकेले अकेले चाय पानी पियत हो? अरे हमहू के बोलाए लिया करो। जब सारे तय बिना बोलाए आई जाते तो का बोलावे कौन जरूरत बाय? हाँ, जानत है शायद मटकी नैहरे गए बाय, और हमें परेशानी ढेर सहे के परत बाय, तब तहूँ आवत है भुजावे। आओ बैठ के ही पी ले, ज्यादा नौटंकी हमसे ना कर, समझे कि नहीं? तब तो बनवारी भैया तोहार तो हसाई चानी चानी है यार। भौजी जब हई नाई तब तो अपने मन के तू घूमत टहरत हुअबो और जाए के यहर वहर रंगरलिया मनावत हुअबो, एकरे सिवाय तोहरे और कोनो काम तो है नाई। गांव में जो छिनरन के नंबर आवे तो पे टॉप पे तुहीं अइबो, जान लियो, तुहीं अइबो, एक नंबर पे अइबो। देख सुखवा, चाय पिए आहे तो चाय पी, दिमाग ना खराब कर, समझे? दिमाग वैसे खराब बाय, एक ठू पूँछ छोड़ के गए ही सीआईडी लगाए के कलुआ के, हैं? और मूड ते और खराब ना कर, चुप मार के बैठ के चाय पी ले और निकल ले, नाहीं तो आज बवाले होई हो, जान ले। अरे तो रिसियात हमसे का हो, हो बनवारी भैया? भौजी सीआईडी लगाए गई ही, जानत ही तोहार हरकतवा ना, यही के नाते कलुआ के लगाए गई है। और कलुआ बाय कहाँ? हमें लागत है तू कौनो मतलब से यहाँ बैठा हो, नाहीं तो तू बैठे वाला यहाँ इंसान है नाहीं। अब बैठ बगलिया आके चुपाई मार के चाय पी ले और ज्यादा नौटंकी हमसे ना कर, समझे? हाय रे बाप, यहाँ तक गई, आई के दादा। अरे अब देख ली था तो हमार जियरा एकदम जुड़ाई जात है। अरे फेसवा से ओठ लाली पाउडर, फेसवा से ओठ लाली पाउडर, किन के दिहब तुहे सेंट लभर तू, बना ला परमानेंट लभर तू, बना ला परमानेंट। और दिल के घर में तोहरा कब्बो लागी नाही रेंट लभर तू, बना ला परमानेंट लभर तू, बना ला परमानेंट। भौजी के पता चलि गए जो न बनवारी भैया, तो तोहार रेंट कुल निकार दीहैं। इहौ जान लो, कलुआ यहीं कहूँ से ताड़ते हुए ही तुहैं। देखा तो है ये दोनों जने यहाँ बैठ के जौन लुक्खागिरी करा लो ना, कहियो बुलाए देब हम पुलिस, अब पकड़ के लइ जाई, पिछवाड़ा कइ दी लाल तोहरे लोग के, जाने हो? जब देखो तब लुक्खई, जब देखो तब। एक ठो पूँछ बोलाए लिहे हैं न जौन बाटे सुखे, ये आई के यहाँ बैठा रही है। अरे अकेले हुए तो अकेले ठीक बा, जौन कुछ कहे को कहि दे, 10 आदमी के बीच में हमहू के बेइज्जत करावे। एकर मतलब भैया लाइन दिए दी बाय हम्मे। चलो ठीक बा, मिलब इनसे अकेले में हम। दुकनिया पे केहू बाय कि नाई बाय? काव चाही? तू दुकनिया के मालिक हो? दुकनिया वाला नाई है का? उ गए बा घरा तनी कुछ काम से। ठीक बा, जाइत हम दूसरे जगह ले लेब। ओहो बनवारी भैया, ई यार तुहैं बेइज्जत कइके चली गई है और तू कुछ बोली नाई पाया। तै सारे जहाँ रहबे तहाँ फजियतै करइबे। तै भाग सारे, अपलक्षी सारे नहीं कहे, चला आवत है मुँह उठाई के। चाय पी लिए ना, भाग ऐसे। हर चेहरा के कुल पानी उड़ा ले गइल, चेहरा के कुल पानी उड़ा ले गइल, गोरिया बंगाल के दगा दे गई हो, दगा दे गई हो, दगा दे गई। बड़के बप्पा, चहवा हमहू पियाई दो, समोसो खवाई दियो। अबहीं हम कुछ खाबे नाई करे ने, ने पहिले खियाई देई। आवे दियो चिरौजी लाल के, दुकनिया बैठे दियो, तो अब्बे लाग दीहैं बनावे के, गा हैं घरा चाय समोसा बना के लइके अब्बे अइहैं। कहीं ने दुकनिया रखावा करियो, अब्बे हम आइत बाटी। तो घर तू आपन नाई रखा पावत हो, उनके दुकान रखावत हो। चलो घरे चलो, नाई बड़की अम्मा के लगे फोन लगाई बब्बे। अरे सारे चुप रहू, चुप रहू, ओकर हथिया काहे नाव लेत हे? ओकर हथिया के नाव लेत हे तो हमरे बवंडर आई जात है। रहे दे भैया, 2-4-10 दिन सुकून से जिए दे। अरे तो हमरो जेबिया गरम करे रहो तो सुकून से जीतो ना, हम कहाँ तुहे कही थे सुकून से न जियो। तो भैया, आप लोग के वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बताओ। हमरे आर के टच कार्टून के अगर फॉलो ना करे हो तो सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो और हंसते रहो, खुश रहो, मस्त रहो, आर के टच कार्टून देखते रहो। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "Very nice video, very funny video Kallu जी, बनवारी जी, सुखे भैया, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। जंगल दिसार, जिला संत कबीर नगर से बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।" वरदा खान जी ने कमेंट किया है, "हमेशा की तरह बहुत अच्छा है वीडियो और मोटका जिज्जी जल्दी से चली आना क्योंकि बनवारी जी की निकल पड़ी है। कल्लू का गाना बहुत ही ज्यादा अच्छा लगता है।" वरदा खान फ्रॉम बेंगलोर से। मोटका जिज्जी, जब आप मेरा कमेंट पढ़ती हैं तो बहुत ही अच्छा लगता है, खुशी मिलती है। I love you, your all team। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सुनील कुमार जी ने कमेंट किया है इटवा से सिद्धार्थ नगर, "कल्लू भैया का गाना बहुत ही अच्छा है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मनीष जी ने कमेंट किया है सिकंदरपुर अंबेडकर नगर से, लिखते हैं, "बनवारी जी, वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है, "कल्लू भाई आपका गाना बहुत ही अच्छा है और बहुत मस्त वीडियो है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, "Very funny video, very nice video। ललका जिज्जी, बड़की जिज्जी, दखिनाहा जिज्जी, सुखे भैया, कल्लू भैया, वेरी गुड वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। शिखा शर्मा जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। कलापंथी जी की तरफ से कमेंट आया है, "हम नेपाल से बोल रहे हैं, दखिनाहा जिज्जी, बड़की जिज्जी, छोटकी जिज्जी, ललका जिज्जी, वेरी नाइस वीडियो, बहुत ही नीक लागत है, ऐसे वीडियो बनावत रहो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मवई से अशफाक भाई जी ने कमेंट किया है, लिखते हैं, अब बनवारी भाई आजाद हो गए हो और दबा के एंजॉय करो एक हफ्ता, जब तक मोटका जिज्जी नहीं आती है। लव you RK touch cartoon. Mawai से अशफाक भाई, गोंडा से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अंबेडकर नगर से कमेंट करते हैं, कल्लू भाई, बनवारी भाई, आप सबकी वीडियो वेरी नाइस। कल्लू भाई, आपका गाना बहुत ही सुपरहिट रहता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। नीलम देवी जी ने कमेंट किया है, लिखती हैं, गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता जी पटना से कमेंट करते हैं, लिखते हैं, वेरी गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।